अरे मम्मी रे। का भा, लुकत का हो? खटा ना, और खटा। खटा और। कब आया है? नाहीं खटिले तब पूछा है कब आए हैं। पानी वानी पिए कि नाहीं? हाँ, पियाऊ पानी जब से आई। देखा तई बिटिया खिलावत है कब से। भैया। हाँ, सोए के उठ गई हो, गई रहू खटाए। करे? तो यही बिना कहे ह कि नहीं? यही बिना कहे ह कि नहीं? हम माई खिया चला, माई खिया जाब। खटाई आए हूँ माई खिया? तू ऐसे सब मार खाई सामने जे देखे नहीं, हम का कहे, हाँ, का कहे? ऐसे घर में मार खाई ही। अच्छा। समझ में नहीं आते तो हई मारे लागत है। तो ई न कहे कि जे देखे कहे गई उहाँ आए के नैहरवा में खटत बा, ई न केहू कहे? का खटत है? महतारी बाप खिया कितना बड़ा कह देहन, खनी बोझ ले चली आत, का भवा है, आई है? लड़के छोड़ के गई हो, खेते में खटा 1 घंटा, हट गया लड़के छुए जिन, खट लेते हम लड़के खिलाओ। अब वही कहा ले लिए, अच्छी सोई गई है, तब हाँ, ले लिए, सोई गई है। समझा, समझा करत हो। भैया, का, का? तब देखी, खान, खान, खान हो, चम्मच से दूध, दूध लिया, पियाई दे। हाँ। का बा भैया? पियाई दे। चुप रह भैया। का भैया? पानी नहीं पिए कि नहीं? पियाऊ पानी, आए हैं, सब पूछे ना पानी, जब काही बैठे ही यहीं खटिया पे। के पूछे, सब खेते में घरे के बटबे नहीं खा, तू आया, हाँ। बताई का फोन की है तू? हाँ, लड़के छोड़ के जा खेते में तो हूँ, करे। साड़ी उड़ी ना आई जाए। आई हो। साड़ी उड़ी बा है। गंजी प्लाजो पहिर के आई हो, देखावत हो, नैहरे में तो है ना। क्यों रे? अपने खिल्लू गई लपटवा रहा था ना। हाँ। चुप रहा भैया, चलते अब तो दूध लिया पिया। हाँ। चुप रहा। अच्छा, खिलावे जैसे पानी नहीं लिया। हमें कोरा ना रहे, रुकी। रहे, ला खिलावे। नहीं, नहीं, नहीं। आवत है, हम पानी बुखार में ना सही से लड़को, वो पिया कुकुर गया देखा। अरे भैया, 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 अरे जूता पहने हो का भैया? हाँ, ला, ला, अरे। पानी पी ले। हाँ। ला बिट्टी हम ले रहे हैं इधर। हला। कैसे चुपाई गई? अरे चुपाई की बाप के देख के चुपाए ना, तू बोलत हो ऐसे। पी ले पानी तब। करे? का? गट्टक पानी पी रे। मिलोन्स खरीदे रहे का? मिलोन्स खरीदे का? तू बताया है का हम आवत है छेना ना तब लिया हुआ रखे गुलाब जामुन। छेना ना का लिया, तू ससुरारी आवत बताए के आवत है कि नहीं आज आवत है? ना बिना बताए आवत है ना। यही नाते आज देखे ही आए तो है। घरवा तो नाटक करा तू कि देखी का करत है, नहीं नाते आज देखे। का करत हू हो? नहीं, के करत तब हम बोले ना बात करते। गरमाऊ खाली। अरे हम ना कहते का करत बतावत है? हाँ। आइए, वहाँ तो बिटियो को हमरे क्यों नहीं खेलते, बिटियो खेलाई, कामो करी। नहीं तो मम्मी ले रहा तब हमार। हाँ, मम्मी ले रहा था, मम्मी ले रहा था बिटिया, तू जा, तू खटा थू। खटा थू। हाँ। का, कैसन खटी थे हो? आज आँखी से देख ले, वहाँ कहबू इतना बड़ा बोझवा देख, अरे मुड़वा पिरात है, चश्मा बनवाए हूँ, चश्मा लगाए हूँ, और पूरा शरीरिया कांपत जा रहा है, कमजोरी छाए रही। हाँ। कमजोरी जब छाए, दिन भर करत रहबे, आराम कर पाई थे माँ। हाँ। आइए, कबो का ना जितने खेत में, कदी ना गिरे, आज गए मम्मी लइका दे, हमके मम्मी दे, हम ले जाए। ले खा। पी ले पनिया। अपन गट्टा गट्टी खा, हम पानी वैसे पी लेते हैं। हाँ। का लियाई है? जा देखा डिग्गी में का लियाई है। का लियाई हो बतू? ये रहा जौन जेका बिन लियाई। हम बिट्टी ना आए और घर क्यों ना आए बा है? क्यों ना आए रहे, हमें बिटिया बिना लियाई, हम टाफी बा बिटिया हमार खाए बस। और क्यों ना आए बा? ससुरारी तो ऐसे ही आई है। के पूछे से आज बैठा रहे? क्यों देखा ना? है? के बा? सब खेते में हैं। तो हम तो खटे गए रहू। खटे गए रहू। का भैया, का? देखा, आवा। आवा लल्ला, आवा, आवा। यह चिन्हता है। चिन्हे ना, लड़के अपने बाप महतारी के ना चिन्हे। चली गई कैसे? आओ भैया। का भैया? का भा? आवा। का? लल्ला, का हुआ? चल, तैयार हो। कहाँ चलब रतिया का ई तैयार हो करत है? कैसे तू गरमात ही रे रतिया का, कहाँ चलब? हाँ, हम राती का ही जाबो हमने बस। केथा भी ना आई हम। हमको जाने केथा भी दुआए है, हमें बताया है का केथा भी दुआए है? अरे तो अब्बे उल्टे ही झापड़ मारब ना तो चक्कर 6 महीने आए, जान लियो। बहुत उल्टे झापड़। हाँ। हम ना जाबे बस। तोरे खिन जाए था वहीं दिन भर हमें करे के पड़ता काम, हम ना कई पाए, हम ना जाब। ते रहबे ही नहीं है रे। हाँ, हम यहीं रहबे। यहीं रहबे? हाँ। देख ले, बसौ जात हमें रोड पे। जाता ही नहीं बस। अबे समय बा। हम ना जाबे, अब इतनी टाइम बस। ना जाबे? हाँ, 2-3 दिन के बाद अउबा तब चलबे। हमार बिटिया दा, तू जा। हाँ, 2-3 दिन के बाद आउब, तब से लड़ी जौन ढकेलत हउ, ढकेल लू तब आउब। का लड़ी ढकेलत है, यो तो एक बैठा किया था का तू? का हवे? तोका जाए क होइ जे, नाहीं तो छोड़ त यहीं रह और रहू नइहरे और खट यहीं, खट के वहीं काट, जौन करे क होइ कर। हम बिटिया लेके जाते हैं। बिटिया के लेके जाबे? काहे ना लेके जाब? बिटिया नहीं, तू जाने। तोहार है बिटिया? नहीं। नहीं, हम बिटिया लेके जाती बस। हमार रोवत, बिटिया दे ना भैया, ना, ना। हम बिटिया ना लेके जाते। घरे चला, माई तोहार, चला, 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 चला। हाँ, बड़ी माई काइन ले, हमरे बिटिया कहते हैं। एको दिन खेला ना हटे पहले। एको दिन खेलौती ना, मैं ढकेला दिन, माँ बिटिया दे, तू जा, हम ना जाबे। चला भैया, हाँ, चला। आधी रात की यहीं कहीं चला, हाँ, आधी रात की यहीं। माँ बिटिया दे, हम जानत रहे खटे के हुए घंटा तक। माँ बिटिया दे, तू जा। भैया, भैया रे। आवा, भैया। आवा भैया, आवा। रात माँ बिटिया। ना, छोड़, छोड़, छोड़। रखाई हमके दे दे, छोड़। तू जा, ओकर जूतवा निकाली के। हाँ, दे जूता। तो यहीं रहो, जे दिन आवे क होया, हम जाते बिटिया ले। माँ बिटिया दे दे, तब जाया ना, तो ठीक ना हो, बताए देत हई। मेहमानी हमानी कहिले मम्मी से मुर्गा उर्गा मंगवाए ले, खाए ओए, तब काल सबेरे चलाए, बिटिया के लाई जिन जाके। कवन भरोसा करी तोर काल सबेरे चल दी? काल सबेरे कथे चलबै ने? चल। आज मम्मी से कभी मुर्गा उर्गा मंगाए ले, खाए ओए ले। मुर्गा उर्गा मंगाए अब संझवा का करबा चल के? काल सबेरे चलाए, अब बिटिया के लाई जिन जाके ले, रात काल चलाए। साल साल जिन जा। हाँ, तो काल सबेरे चली तो मुर्गा खाए के रह जाए, बकरा उकरा मंगवाओ तो मम्मी से तब की खटे हैं सब। बकरा मंगाई रुके बता। हाँ, रुकत है, लेकिन काल सबेरे चलबू तबे रुकब। हाँ, काल सबेरे चलबा, बिटिया के लाई जिन जा। हाँ, ले बेटी, पहले दे दूध, दूध पियाओ। हाँ, चलो। जाए तो काल सबेरे चलाए ना। ठीक बा। हमार वीडियो कैसन लाग, हमें उम्मीद बा कि बहुत अच्छा लगा होए तोहई सबके। तो आप सब प्यार दुलार सपोर्ट जौने तरफ से देत है, जौने तरह से ऐसे देत रहबा भैया। हम आई ही ससुरारी, जे भैया ससुरारी जात जाया, मुर्गा और बकरा के लालच में जिन रुकत जाया। खाली हम रुका ही इनका लियाए जाए, बिदु काल लियाए जब यहाँ नाते रुका ही भैया, हम मुर्गा बकरा के लालच में ना रुका है, समझा भैया? हेलो भैया लोगन, नमस्ते। अरे, घरे रहा, चाहे नैहरे रहा, चाहे ससुरे रहा, काम तो काम होत है, काम करत जाए, महतारी बाप जैसे यहाँ, वैसे यहाँ के, और काम करन के चाहे जिन करत जाए, जैसे अपने मम्मी पापा के जैसे काम जल्दी हो जाए, वैसे उहूँ काम करत जाए। और भैया लोगन, अब आदमी आप सबके चाहे रात के आए, चाहे जब आवे, कहाँ संगे चला जात जाए, मतलब रुके के कोशिश मत करू, नहीं है, चाहे जब आवे लिया जाए, तब जात जाए संगे। हाँ, संगे आदमी के संगे कूदी रहा जाओ दीदी हरा, ये कहा था। कूदी ना रहा।